जब हम पहिरी बाली पिया बोलावे कहि के काली बाली, अब ना पहिरब ना। जब हम पहिरी बाली पिया बोलावे कहि के काली बाली, अब ना पहिरब ना, बाली अब ना पहिरब ना। हमरी बुद्धि लाड़ी कइया, बाली अब ना पहिरब ना। हमरी बुद्धि लाड़ी कइया, गलती अब ना करबै ना। जब हम पहिरी बाली पिया बोलावे कहि के काली बाली, अब ना पहिरब ना, बाली अब ना पहिरब ना। हमरी बुद्धि लाड़ी कइया, बाली अब ना पहिरब ना। हमरी बुद्धि लाड़ी कइया, गलती अब ना करबै ना। लागत बा भतवा होए नकचान बा। एक काम करत हई, बोलावत हई छोटकी के, आए के दाल और भुजिया बनाए दे। मझिलकी तो रोटिया बनाए छुट्टी पाए गए, आ हम आपन भतवा बनाए छुट्टी पाए जाई। रहि गए दाल और भुजिया बनावे के, तो का बनाई छोटकी? जब घर में तीन तीन देवरानी जेठानी हई, तो सबके मिलजुल के बराबर बराबर ना कमवा करे के पड़ी। अब यह न तोहरे लोग कहा जाए बहिनी, तोहरे लोग बड़िए चालाक है। एक जनी भात बनाए छुट्टी पाए जाइहैं, एक जनी रोटी बनाए छुट्टी पाए जाइहैं। बेचारी फंस जाई छोटकी, ओका रोटी और भुजिया बनावे पड़ी। लेकिन पहिले हमरो बतिया सुन ले जाओ, तब ओकरे बाद जौन कहे के होए कहियो। छोटकी से काहे ढेर कमवा करवावत है जानत है? काहे कि उ माई रहिन न, 15 दिन से जाके नैहरे में बैठी रहिन है। भतीजी के उनके बियाह रहा है, बियाहवा रहा कब? आ ई माई 10 दिन पहिले में जाके खूंटा गाड़ के बैठ गई नैहरे में। जितना दिन नैहरवा में बैठी रहिन है, यहाँ उतना दिन उनके संती कमवा के करत रहा है? मझिलकी हमही न करत रहे है। तब 15 दिन बाद जब नैहरवा से आए हैं, तो ढेर कमवा करिहैं नहीं, और खाली दाल और भुजिया बनाए से छुट्टी नहीं पाई है। बर्तनवा वही से मजवाइब, काहे कि इतना दिन जब रही ना, तो ओकरे संती के बर्तनवा के माजत रहा? हमही और मझिलकी ना माजत रहे है। अरे कहाँ गए रे छोटकी? छोटकी, ए छोटकी! आवत है जीजी, आवत है। आओ जल्दी, तब तुम्हें बतावत है। बोलाई है का जीजी? कहत है छोटकी, भतवा तो हमार होए नकचान बा, आए के दलिया बनाए दे। ये देख, दलिया वलिया हम बीन के धई दिए ही, तोका दलिया ना बीने के पड़ी। तब हटो जीजी, हम दलिया बनाए देत हई। अरे पहिले हमार पूरी बतिया तो सुन, बतिया अबहिन हमार ओरान नाय बा। भीतरा आलू और भिंडी रखे ही, लाए के आलू छील काट के भिंडी उंडी काट ला, दलिया चढ़ाए हो जाई, तुरंते भुजिया चढ़ाए दिए। जीजी, आलू भिंडी के भुजिया हमही के बनावे के पड़ी, तो और के करी? 15 दिन तक रहू ना, जाके नैहरवा में बैठी रहू। जितना दिन तू नैहरवा में बैठी रहू, तोहार संती कमवा के करत रहा? हम मझिलकिए न करत रहे है। और जब भतीजी के बियाहवा में से खाए पी के 15 दिन बाद आए हो, तो हमरे संती कमवा, मझिलकी के संती कमवा और अपने संती कमवा कुल करो। जब तू ना रहू, तोरे संती कमवा हम लोग करत रहे है। अब जब आए गए तो हमरे लोग के संती कमवा तू करो। अब खाली दाल और भुजिया बनाए से ना छुट्टी पाई जेबू, तनी बर्तनवो माज दियो। काहे कि जितना दिन तू रहे रहू, तोरे संती के बर्तनवा हम दोनों जनी माजत रहे है। तब ठीक बा जीजी, चलो उठो यहाँ से, हमें बनवे देव। अरे तनी रुक जा, रुक जा, रुक जा, भतवा होए नकचान बा, भतवा उतार दे तब न ते दलिया बनइबे। तब तक ते जाके आलू भिंडी कटते काहे नहीं? तरकरियो काटे में तो टाइम लागत है। 15 दिन से तोरे संती कमवा हम मझिलकी करत रहे है। भतीजी के बियाहे में से आयु, एक ठो बहनोई से लेके ना आयु। यो ना सोची तोरे संती कमवा तोहार दू दू ठो जेठानी करत है, लाओ तनी एक ठो बहनोई लेके चली। जब नियत रही तब ना बहनवा लेके अइबू। तू तो गए रहे खाली आपन पेटवा भरे, जेठानी लोग जाए चूल्ही भाड़ में। अरे नाही जीजी, बहनवा काहे नाही लेके आए, उ तो हमही जानित है। भतीजी के बिदैया होते कैसे आपन जान बचाए के भागे की, के जात बा बहनवा ना लेवे। काहे बहनवा मांगती केहू दौड़ाए लेता है, बहनवा मांगे केहू ना दौड़ौता है। अरे हमरे सगी भतीजी के बियाह रहा, बहनवा लेके हमें मना करता है। उ तो हम भागे ये हमारे ताकि हमें वहाँ के पकड़ ना पावे। जैसे भतीजी के बिदैया भा हमहू आपन झोला झप्पर उठाए और दन्न से यहाँ चली आए। अरे मोरी माई रे, ऐसन कौन बतिया होइ गए छोटकी कि तोका वहाँ से भागे पड़ा? वहाँ दुल्हन के विदाई भई, यहाँ तू अपन झोला झप्पर उठाए के बिना बहना ना लिए चली आयु। जीजी बतावे तो ना चाहत रहे, लेकिन तू बड़ी जेठान है, यही मारे तुम्हें बताए देत हई। अब तू ना जाए के केहू से बताए दियो। अरे नाही छोटकी, हम ऐसन हइये ना है कि यहाँ के बात वहाँ लगाई, वहाँ के बात यहाँ लगाई। बतिया का है पहिले हमें ई तो बताओ। तनी हमहू जानी कि काहे भाग के जल्दी से आए हैं। पहिले तनी देख लेई केहू देखत ओखत तो नाही बा। नाही, केहू नाही देखत बा। उ बतिया ऐसन है ना जीजी कि हम घाटा के सौदा नाही करते। भले हमार भतीजी है तो ओसे का भय, जितना दिए नाही ओसे ज्यादा वसूल लिए। अच्छा ऐसन बतिया है का? का पाए रसमवा में? रसमवा में जौन हमार हका रहा उ तो हम पइबे किए, काहे कि हम तो बुआ रहे हैं। लेकिन एकरे अलावा और बहुत कुछ पाए। जानत है जीजी, एक तो बियाहवा में रात भर के सब केहू जागी रहिन है। सबेरवा जैसे दुल्हन के विदाई भय, जे जेहरे पाइस अपन मोबइलिया धइ के सोइ गई, लेकिन हम नाही सोए जीजी, काहे कि हमार नजरिया तो ये लोग के मोबइलिया पर रहा है। जितना जनी आपन मोबइलिया धइ के सोए के रहिन है, उतना जनी के मोबइलिया ले लिए, बंद कइके अपने बेगिया में धइ लिए। माई से कहे, "माई, अब हम चलत हई," काहे कि सास के फोन आ रहा, उनके तबीयतिया बहुत खराब। बा। तै अपने माइयो के आँखी में धूर झोंक के चली आए कि सास के तबीयतिया खराब बा। कहाँ तबीयतिया खराब बा? अरे इहे बहाना बनाए के उहाँ से भागे की। अरे माई रे माई, तो बड़िए चोट्टी निकली। अपने भतीजियो के नाहीं छोड़िस, ओकरे बियाह में जाके जितनी मेहररुअन के मोबाइलिया रहा चोरा के लेके चली आए। कहत है छोटकी केउ तोरे ऊपर शक नाहीं किहिस? कैसे शक करी जीजी? बुआ रहे वो, सगी बुआ। नात बात के ऊपर भले मनई शक कइ लेई, लेकिन बुआ के ऊपर कैसे शक करी? वैसे छोटकी वहाँ से कई ठी मोबाइलिया झार झिटी के लेके आए है। कई ठू लेके आए है जीजी? तब लाओ हमर से एक ठू मोबाइलिया हमहू दे दे, काहे कि हमार बटन वाली मोबाइलिया खराब होत बा। लाओ 5000 रुपया देव, अब्बे दे देत हई। अरे माई रे माई, ई तो हमसे पैसा मांगत बा। एक तो झार झिटी के नैहरे से लइबो किहिन, और ऊपर से हमसे पैसा मांगी। रहा दे छोटकी, हमार बटनिये वाली मोबाइलिया ठीक बा। जा तब तक तै आलू और भिंडी काट ना, ओकरे बाद आके दाल बनाए ना, भिंडी की भुजिया बनाए ना। ई माई के तो सबक सिखावे के पड़ी। हमसे कह के ना बहुत बड़ी भूल किहिस। अब जाके ना कुल बतिया हम मझिलकी से कही। बड़ी चालाक बनत है ना अपने आप के। अब निकाली थे इनके कुल चालाकी। अरे का करत हो जीजी, गिरैबू का? अरे नाही मझिलकी, कुछ कहे आहे तोसे। अब और कौनो कमवा हम नाय करी जीजी। छोटकी आए के बाद नैहरवा से जौन करवावे के होई, कोशिश करवाओ। अरे मझिलकी, पहिले हमार बतिया तो सुन कि हम का कहत हई। छोटकी आए के बाद नैहरवा से ओकरे संती कमवा उहे करी। अब ना तोही करे कोई, ना हमही करे कोई। कहत हई मझिलकी, छोटकी से तनी सावधाने रहे। काहे, अब का होई गे जीजी? ई पूछ काव नाही भय, काव नाही भय? बतावत हई, बतावत हई। छोटकी के जितनी हम लोग सीधी समझत रहे, ई तो बड़िए चोट्टी निकरी। ऊ कैसे जीजी? अब तनी तही बताओ मझिलकी, तोका केउ बियाह शादी में बोलाए बा, तो जाके वहाँ चोरी चकारी करबे? अरे नाही जीजी, काहे चोरी चकारी करी? काहे, छोटकी केहू कौनो चीज चोराए बा का? और नाही तो का, एक नंबर के चोट्टी निकरी छोटकी। बताओ, अपने भतीजी के बियाह में गए रही, जितना नेवतहरिया आए रहे, सबके मोबाइलिया झटक के लेके चली आए। अरे माई रे माई, ई का कहत हउ जीजी? बुआ अपने भतीजी के बियाहवे में जाके चोरी चकारी करी? और नाही तो का, चोट्टिन है। कम से कम बीसन मोबाइलिया झटक के लेके आए बा। आ मोबाइलिया कुल बंद कइके झोलवा में रखे बा। कहत बा ओका ले जाके बेच आई। छोटकी के एक आध ठो मोबाइलिया हमहू दे दे, तो कहत है लाओ 5000 रुपया निकालो, तुम्हें मोबाइलिया देत हई। जीजी तुहू कम नाय बाटिउ, उ तो खुद चोट्टिन है, नैहर से झार झिटी के मोबाइलिया लेके आए बा, आ तू चली रहू मांगे। का करी मझिलकी, हमार बटनिया वाला मोबाइलिया है ना, तनी खराब होई बा। अब उ बढ़िया बढ़िया बड़का बड़का मोबाइल लेके आए बा, तो सोचे एक ठो मांग ले तो दे देई। के कहे देवे के, उ तो हमसे पैसा मांगे लाग। जब हमें पैसवे देके मोबाइलिया लेवे के बा, तो का करे पुरान मोबाइल लेब? दुकनिया पर से जाके पैसा देके नई मोबाइल ना ले लेब? जीजी तू है पागल, के कह रहा ओसे तुम्हें मोबाइलिया मांगे के? जब छोटकी खा पी के सोए जाता है, तो कल्ले में ताक तुक देख के मोबाइलिया हम लोग लेके चली आउते। ई तो तय बहुत बढ़िया बात बताए मझिलकी, वो अपने नैहर से झटक के लेके आए हैं, चलो हम लोग इन्हीं से झटक लिया जाए। तब चलो जीजी, शुभ काम में देरी कैसन? छोटकी सोई बा मझिलकी, देखत है खर्राटा लेत बा। जीजी कहाँ रखे बा मोबाइलिया? चिल्ला चिल्ला के छोटकी के जगइबे का? अब तू काहे चिल्लात है जीजी? कहाँ रखे बा जीजी मोबाइलिया? चिल्ला मत, हमें लागत बा खटिवा के निचवा चोरवा के रखे बा। नाही जीजी, यहाँ तो नाही बा। आछी। तू ना जीजी गजब के बाटू, अबहिने तुम्हें छीके के रहा। अबे छोटकी उठ जाते कि नाही? का भय? खटिवा के निचवा देखे, मोबाइलिया बाय कि नाही? नाही जीजी, खटिवा के निचवा मोबाइलिया बटबे नाही किहा। कहाँ धई दिए बाय मोबाइलिया? ई का टांगा बा झोलवा में यहाँ पर? यह तो है जीजी मोबाइलिया। अरे माई रे माई, केतना कुल्ले झार झिटी के लेके आए बा। अब चलो जीजी, जल्दी से यहाँ से खसक जावा जाए, मोबाइलिया तो मिल गए। आछी, के छींकिस अबहिन के इतनी जोर से? अरे माई रे माई, हमार झोलवा का होइ गए, जौने में मोबाइलिया रखे रहे हैं? एकरे माने जरूर यहाँ केहू आए रहा। केहू के छींके का अवजिया तो हम सुने हैं, लेकिन हम जाने कि हम सपना देखत हई। देखत हई, सपना ना रहा, ई तो सहिए रहा है। इतनी मेहनत से भतीजिया के बियाह में मोबाइलिया झार झिटी के लेके आए रहे, और हमरे ही घर से झार झिटकाए गए। के लेके गए होई? अब केका पता रहा कि हम मोबाइलिया लेके आए हैं? जिज्जी के छोड़ हम तो और केहू के बताए ना रहे। एकरे माने ई जिज्जिए रहिन है। वही हमसे मोबाइलियो मांगत रहिन। आ मोबाइलिया ना दिए तो कुल मोबाइलियो झार झिटक लिहिन। ई आदत तो जिज्जी के ठीक नहीं है। चलो अब जिज्जी से पूछत हई। देखत हई जिज्जी, छोटकी केतनी बड़ी चोट्टिन निकरी। उहे तो हमहू देखत हई मझिलकी। कुल दामी दामी मोबाइलिया चोरा के लेके आए बा। भतीजी के बियाहे में के कहे नेवता हकारी करे के, ई ते उल्टे झार झिटी के लेके चली आए। ऐसन बुआ से तो भगवाने बचावे। तो जिज्जी हमही लोग कौन कहीं कम हई, वो अपने नैहरवा से झार झिटी के लेके आए, हम लोग ओकर झार झिटी के लिए। हम जानत रहे जीजी कि तोहरे ही कमवा है, हम तो तुसे बताए के भूल किए। जीजी, तू तो बड़िए चोट्टिन निकरियो। अगर हम चोट्टिन हई तो तू साव हयू। कौन कही तैं अपने पैसा के मोबाइलिया खरीद के लेके आए रहे? तैं तो इतना कुल्ले मोबाइलिया नैहरा से झाड़ झिटी के लेके आए है। जीजी, हमार मोबाइलिया हमें लौटाओ। काहे लौटाई तोका? कौनो तोर मोबाइल है? अगर हमार नाहीं है तो तोहरो लोग के नाहीं है, तब काहे मांगत है? अपने नैहरवा से कैसे आँख बचा के झाड़ झिटी के लेके आए है, तो आपन चीजिया मांगिब नाहीं? देख छोटकी, आपस में झगड़ा ना कर, यही में बंटवारा कर लिहा जाए। नाहीं, यही में कौनो रकम बंटवारा ना हुई। हम लेके आई एका तो हम ही लेब। कौन चीज के बाट बखरा होत बा इहाँ? अरे राम हो राम, ई एतना कुल्ले मोबाइलिया कहाँ से आए? अम्मा, एतना कुल्ले मोबाइलिया छोटकी अपने नैहरवा से लेके आए बा, अब उहो नौतहरियन के झाड़ झिटी के लेके आए बा। अम्मा, एहमन से एक आध ठो तुहू लेबू। 20 मोबाइल झाड़ झिटी के लेके आए बा अम्मा, पाँच ठो तू ले लो, पाँच ठो जीजी ले ले, पाँच ठो हम ले ले, पाँच ठो छोटकी ले ले। यही मारे भतीजिया के बियाह हम नैहरवा गए रहे, चोरावे खातिर। कौन कमी हमार बेटउए रखे हैं, जो नौतहरियन के मोबाइलिया झाड़ झिटी के लेके आए हो? जब तू अपने नैहरे के नाय भयू, तो ससुरारी का होबू? हमें तो तोहरे ऊपर से भरोसो ही उठ गए। का तोहरे लगे मोबाइलिया नाय रहा, जब दूसरे के मोबाइलिया झाड़ झिटी के लेके आए हो? तोहरे लोग के कुछ इज्जत के खियाल उआल बा कि नाही? अम्मा, तोहरे लोग के नाही, खाली छोटकी के कहो। तुहू लोग कौनो कम नाय बाटू। यहाँ तो मोबाइल के बाँट बखरा होत बा। ये तोहरे लोग के माई संस्कार दिए बाटिन? जेकर जेकर मोबाइल है, यही लागे जाए के लौटायो। अम्मा, हमें काहे कहत हो? हम थोड़ो न लेके आए हई, हमहू नाय लेके आए हई, ई तो छोटकी लेके आए बा। छोटकिए से कहत हई, तोरे लोग से नाय कहत हई। ए छोटकी दुलहिन, का भाई तुमसे हम कुछ कहत हई कि नाही? यही लागे कुल मोबाइलिया बटोरो, लेके जाओ नैहरवा में दे आओ, जेकर जेकर मोबाइल ओकरे हाथे में पकड़ाए आओ। अम्मा, अब्बे लेके जाई तो सब केहू काव कहिए, दुलहिनिया के बुए चोट्टिन रही है, तो यही में गलत बतिया काव है? तै तो चोट्टिन हइये है। ऊ चोट्टिन है तो तू का हो? हिस्सा तो तुहू न बटावत है मोबाइलिया में। मझिलकियो तो हिस्सा बटावत रही। तीनों जनी कहत है, तीनों जनी चोट्टिन है। तोरे लोग के ऊपर भरोसा करे लायक हइये ना है। जेकर जेकर मोबाइलिया लेके आए हो, जाके ओकर ओकर मोबाइलिया ओकरे हाथे में दे के आओ। और अगर ना जेबू, फोनवा कइके हम ही सही सही बताई देब। ई ले छोटकी मोबाइलिया पकड़, और जेकर जेकर झाड़ झिटी के लेके आए, ओकर ओकर मोबाइलिया दे आओ। यही से दूसरे के चीज लेके ना आवे के चाही। होई गई इतनी बड़ी बेइज्जती, अब नैहर के जवाई इनके हमेशा के लिए बंद हो जाई। ये सब कहिए आए गई चोट्टिनिया।